अरे वाह, आज तो तोहरे लोग जुगुर छल्ला बहिनी के लई आयु हो। अरे कहौ ना भइया, जात रहन बाल्टी लइके दहियो आने भकाऊ किहाँ। अब भौजी वौजी हम्मे देखी तो बलाई लिही कि चलो चलो आज अंताक्षरी हुए, दुई टोक तुहूँ गाई दियो। अरे तो का भा, कौनो गलत होई गे तुहूँ बोलाई के का दादा? मने जे अंताक्षरिया देखत है कमेंटो में लिखिन है कि वनहू से गवाई दो, एक रोज सुन ली। हे सुखे मौसा, आज हम्मे गावे का मिली कि नहीं? यह देखो, अरे ई सनिचरवे से रटे रहा, अंताक्षरी हुए एतवरवा क, अंताक्षरी हुए एतवरवा क। हाँ, देखो मुनमुन के याद रहत है। हे दोसऊ लोग, हम्मे चिन्हत हो कि नहीं? हम मुनमुन। हर बिड़ौए में है कहत हो दोसऊ लोग। आज खूब नीक के गाना गायो मुनमुन। हे सुखे भइया, देर ना करो, जल्दी जल्दी अच्छर बताई दो, गाय वाय के जाई घरे, बड़ा काम परा है। ये तोहरे लोग का हरदम कमवे रहत है। नहीं भइया, काहे नहीं, काम तो रहता है, अतवार के दिने और काम बढ़ जात है, काहे भरे के रहत है छुट्टी के दिन। हम तो एक लादी कपड़ा भी है आज। अरे तो अब एतने जने में जुगुर छल्ला बहिनी सत्यार ही का, वो तो आपन काम नाई गिनाई, खाली कहीं दहियो आने जात रहन भकाऊ किहाँ। बैठी गए न भइया, गाय दिया, का करे ख तब्बे जाब। नहीं बहिनी जुगुर छल्ला, सही कहत ही ललका, बहुत सब कहत रहा गवाओ एक दिन जुगुर छल्ला से। अरे तो गाय दियब ना। हे भइया, अच्छर बोलो जल्दी, हमें कपड़ा धोवे के बा, घाम निकल जाई हमरे अंगना में से। चलो भाई, आज देर ना करते हुए बड़की भौजी गा दें का से, का से, का से। उनके बाद हमार नंबर रही भइया। नहीं ना, ऐसा नहीं होई, पहिले बड़की जिज्जी, ओकरे बाद मा जुगुर छल्ला बहिनी, तब हम, तब तू, जानियो। अरे सबके नंबर आई, काहे तोहरे लोग इतना जल्दी आए जाइलू हो? ए भइया, अच्छरवा भुलाई गए, कौने अच्छर से? का से भौजी? अरे निक के गायो बड़की भौजी। कसम खा के कही, हम मुस्कुरा के कही, गौकिर कही हम कही, राम दे सच हम कही, हे, हमसे तुमसे प्यार है, हमसे तुमसे प्यार है, हमसे तुमसे प्यार है, हमसे तुमसे प्यार है। अरे बाप रे बाप, अरे निरहू बाऊ, तुमसे इतना प्यार भौजी करेली कि किरिया उरिया खाई लिही, गनम हो कसमो खाई लिही। हाँ, गौ किर राम दे। चला, अब की जुगुर छल्ला बहिनी के नंबर। हे भइया, बोलो अच्छर। चलो जुगुर छल्ला का हम बताई दी कौने अच्छर से गावे, गाई दियो तू आ से। हमार हालात अइसन है कि हम कुछ कही नहीं पाइत। हे जिंदगी खफा खफा और तुम दिल लगाए के बात करत हो। आँख है भरी भरी और तुम दिल लगाए के बात करत हो। सबसे बढ़िया जुगुर छल्ले गाई। रे भइया, हमरे ससुरारी में हमरे आवाज का बड़ा बखान होत है। सभै कहत है कि कड़ी कड़ी अवजिया में बड़ा बढ़िया गावैली दुलहिन। हाँ, हाँ, बढ़िया तो तू गौते ही हो। चलो दखिनहा भौजी, ता से गाओ, ता से, ता से। हे तहार उम्मीद, तहार इंतजार करित है। हे लियो सनम, हम तो खाली तुह से प्यार करित है। बहुत अच्छा लागत है भौजी, मना कहा था कि रतिया भर सुनी बैठ के। हाय रे बपई, हमार दाव नाई आवत है। रुकी जा लाला, ललका मौसी का गाई लेवे दे, तब तोर नंबर आई, लइनिए सोथ बाबू। चला ललका गाई दे ना से, ना से। हे नजर के सामने, जिगर के पास, केहू रहता है, ओह तू नजर के सामने, जिगर के पास। अरे वाह ललका। ए भइया, जब आज हम्मे स्पेशल बोलाई गा है तो एक गाना और गाय लेवे दियो, सबसे ज्यादा एक ठो और गाय दी। हाँ, हाँ, गाय दे, गाय दे बहिनी। हमार दिल भी कितना पागल है, ई प्यार तो तुहू से करत है, पर सामने जब तुम आते हो, पर सामने जब तुम आवत हो, कुछु भी कहे से डरत है ओ मेरे साजन, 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 ओ मोरे साजन, साजन, साजन। ए झिनकुआ के बप्पा, ठू हम्मा गाय लेवे दे औरो ई। ओ हम नाहीं गइबे। मुनमुन, तू लास्ट में गाय दिहो। अरे का हे झिनकुआ के बप्पा, ठू हम्मा गाय दियो तो जोर से लगावत हो रे, गावे को गाय दियो। आ दादा, केहू जनी रिसियाए ना जाए। आ गाय दियो भौजी, क्यों नाहीं रिसियाई? गौतियो नाहीं। हाँ, के रिसियाए जात है, गाओ। ए, चेहरा कउ दियखत हो, दिल में उतरि के दियखो ना, दिल में उतरि के दियखो ना। अरे भौजी, बहुत बढ़िया, बहुत ही बढ़िया गायू। हे, आज हंसे हंसे करती, अक्को टोक नहीं रिसियानी भौजाई लोग हो। अरे मर्दे, चुप रहो, लागत है भुलाई गई कहे का। अब हमें गाय लियो तो जानो कि नहीं, अब हमार पारा गरम होए वाला है। हे, गाय दे लाला, गाय दे। अच्छा। अरे गाओ, गाओ मुनमुन, अब लास्ट है, तोहरे नंबर रहा दोस्त। हे, चट्ट देहन मारी देहला खींच का तमाचा ही कर लगे। ए ही कर लगे रिंकिया का पापा ही कर लगे। हे सुखे मौसा, बस्ती जिला के सलटौआ ब्लॉक से आभास उपाध्याय एक जने हैं, आपन वीडियो बहुत देखत हैं। उन्हें आपन दोस्त बनाई ली सुखे मौसा। और तोहरे अत्ता था जौन दोस्त बनैबो? मौसा वो 7-8 साल के अबही बाटे। टेंटवा में आए रहा। हे दोस्तऊ, मेहनत से पढ़त हो कि नाई? अपना केतना मेहनत से पढ़त हो जौन पूछत हो? हे सुखे भैया, दुई तीन जने कहे रहे ई कमेंटवा में कि जुगुर छल्ला बहन से कहना हमार नाव ली हैं। हम उनके लोग के नौवे भुलाई गए, कैसे ली? हे मौसी, चल घरे, हमरे बड़े जोर भूख लाग गया है, नाई तो। हाँ भैया, अब हमरे लोग का चले टाइम होई गया। देखो मुनमुन भुखाई गए, चली काम धाम कैली, कपड़ा लत्ता धोए डारी। अब संझा के 3 बजे फिर एक वीडियो डारे है ना, तो वो वीडियो बनावक है। हाँ, पार्ट वाइज हमार वीडियो परत है, हमार कहानी खतम होए के बाद दूसर वीडियो चालू होई, वहू में नया कलाकार के नाव धराई जाई। जैसे हम फेमस भयन हैं जुगुर छल्ला एसडी कार्टून मूवी चैनलवा में, वैसे एक जनी के और नाव धराई के वीडियो बनाए जात बा, उहो फेमस होई जाई, सबके चैनले में दौड़े लागी चोर जे करत है चोरी। अरे भैया लोग, अबही वीडियोवा के स्टोरिया चोराए चोराए बनावत हैं और बदिया में कह देत बाटे कि जुगुर छल्ला तुम्हारे बाप की जागीर नाई है, अपने वीडियो में हम उनका नाव लेके वीडियो बनाए सकित है। अरे बनाओ तो दूसर नाव धराओ ना कि इन्हीं के वीडियोवा के नाव धराए लेबो नकल कई के। जुगुर छल्ला का वीडियो पार्ट वाइज चल रहा है, ये बहुत पुराना, ये एक वीडियो पार्ट फर्स्ट पड़ा है, बहुत पुराना, जाकर चेक करिए आप सब। और नई कहानी के साथ नए कैरेक्टर का नाम बदलकर दूसरा नाम रखेंगे, देखिएगा उसका भी नकल करके सबके वीडियो में, चैनल में दौड़ने लगेगा नाम। आ चोरन का कवन काम है, हर वीडियो में जुगुर छल्ला, जुगुर छल्ला लिखत हैं सब। अरे भैया, जब से वो वीडियो डारेन हमरे लोग की जुगुर छल्ला का वीडियो सब चोरी करके डाल रहे हैं, तब से जितना चोरवे हैं चैनल वाले, सब कमेंट करत हैं, "काहे ना डाली, काहे ना डाली।" अब बताओ, मने अब आपे लोग समझाओ उनके लोग का। और भैया लोग, बहिनी लोग, कमेंट करे वालन के नाम का एक वीडियो तैयार कई जाई, कभी भी कौनो भी समय चेक कइ लिहो, वीडियो पड़ सकत है आज। हाँ, यो संझा का हमार वीडियो देखे के ना भूलियो 3 बजउआ।